मार दखिना मार, छोड़िए मत, मार। हम दरवाजा छेक के खड़ा हई, हमरे पीछे पीछे रहो ललका। का रे मोटकी, का मारत हू सो? सांप निकल का घरवा में? अरे अम्मा, चोर है चोर, आइल चोरी करे घरवा में हमन के। तुहू कुछ हो, जौने हाथ में तोरी आवे ओके उठा ला, आ ओके घेर के मारा ओके। ए बूढ़ा, जा जल्दी जा, तू सीढ़ी वाला गेट पर जा खड़ा हो जा। आ जैसे ही चोर लौकी, मार के तोड़ तार दिया ओकर हाथ गोड़। अरे छछुनरा, हमन घरवा में का कराइला रे? आज बनवरिया बम्बई गइल रहे, आज घरवा में चोर आ गइल रहे, हो दाद रे, बाप रे बाप। कहाँ गइल रे चोरवा? लौकत ना है, कहाँ लुका गइल धीरे से सांप नियर हो? अरे जीजी, हम तो कहती घर से बाहर चोरवा ना गइल भाई, घर से बाहर ना गइल, ई घरे में जरूर कहीं लुकाइल है। ए बड़की माई, हई देखा, यहाँ तक सुतल है यहाँ, हई देखा केहू गोड़ लौकत है। अरे आवा रे, मारा रे, मारा रे, ललका दखिनहा, आवा सो रे, आवा हो अम्मा जी, हम मारल जाए के। आहि रे माई, आयो बाप, आहि रे मेरा टंगिया टूट गइल रे, आहि रे मुहवा, आहि रे कपरा, के मारत ह हमके, के मारत ह, मत मारा, छोड़ दा हमके, के मारत ह? अरे बेटा बनवारी, तू कैसे यहाँ? तू तो आज रात के ट्रेन से बम्बई जात रहला ना? अरे मार के कपड़ा हमार फाड़ देलिन सो रे। अरे तो काहे के तू लौट गिला? तू तो बम्बई जात रहला ना, काहे के लौट गिला? अरे मोटकी, स्टेशन पर गइली हँ तो वहाँ ट्रेन कैंसिल रहली है तो लौट गइली हँ रे। हम का जानते नहीं कि घर में आके इतना मार मारा जाए, नहीं तो हम ना रहती रे। बाप रे बाप, आई हो बाप। रतिया कइली हँ तो सब कुछ सुतल रहला, त हम केहू को जगैली ना कि का केहू को जगाई, चुपचाप आके जमीनिया पर सुत गइली हम रे। एको बार तो हमका पूछलू हो सो ना, मार के लाठी लाठी हमार कपार फोड़ देलू सो। कहीं हमार मुँह फूटल बा, कहीं ठेहुना फूटल बा, मार सीना पर, पेट पर, पीठ पर भर के मारे लाठी लाठी लग गइल हमरे।